बप्पा, जब हम नाई तैयार रहे नौकरी वाली मेहरारू से बियाह करे, तो तू काहे क कइ दियो हमार बियाह ओकरे साथे? हमार चपरासी से बुरा हाल है, ओकर हम 24 घंटा बताओ गुलामी करत करत भुलाइ गएन कि हम मर्द के जनम लेहन। चपरासी से बुरा हमें ट्रीट करत है उ मेहरारू, हैं? बतिया मेर होत है। अइसे नीक रहा, हम आपन कमात खात रहन, कमाइत खाइत ना मिलत तनख्वाह सारे कहिया, लेकिन तो ई गुलामी तो न बजावे के पड़त हमें 24 घंटा ओकर। हर कमवा घरा के, मने अब का बता दी, शौचाइत नाई खाली और कुल कमवा हमसे करावत है। ओकर झोरा लइके जाई, ओका हम स्कूले छोड़ के आई, घरे के सारा काम करी, लड़िका खेलावे खरती हम हन, और कौनो काम हमार नाई है। काहे तू कियो हमार नौकरी शुदा मेहरारू से बियाह? अरे तो इतना दुखी काहे होती सारे तय? जैसे कुछ है रोजिया तकलीफिया है, कुछ रोज कर लाग रहा तू। दुधार गाय के दु चार लात ठीक रहत है, खा लिया। जाने 50,000 थोड़ा रुपया होत है, इतना रुपया मिले तो कुछो कइ डारे मनई। तू ससुर दिना भर मेहनत करबो, 300 रुपया पैबो, महीनवा भर के 9000 पूरा पसीनवा गार के नाई कमाए पैबो, जानो। और उ 50,000 बैठे बैठाए कमात है, झोरा झंडी तो तुमसे उठवावत है, कुछ और काहे के इतना तू परेशान हो भैया? परेशान ना हो, बहुत सोच समझ के हम काम किहन है, जानो। सोच समझ के नाई, तू कटहर सोच समझ के किया। हम गणतरा ना धोए पाई, जानो। हम 50,000 रुपया खरती गुलामी न बजाए पाई 24 घंटा। हम ई पूरे गाँव में यहाँ सब हमार मौज लियत है, मजाक करत है सब हमार। तू जान बूझ के हमार जिंदगी बर्बाद कर दियो है, ठीक है? हम 100 रुपया कमात रहन, वमान हम बहुत खुश रहन, कम से कम खात तो रहन ठाट से, डारत रहन यार वार मौज से। तू मारो एकदम इलाक हम मर्द होई कि ऊ मर्द होई, बताओ हमें। ना, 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 डाहे भैया, कुछ रोज करबो, ओकरे बाद तोहार आदत पड़ जाई का कुल करे के। बहुत ढेर घबराव ना, परेशान ना हो, दुखी ना हो आजाद। जैसे, सही कहत बाटे राम खिलाड़ी, मेहरारू अगर कमात हुए 50,000, तो कुछ तुम्हें का कम करे के पड़ी, दुई बात समझते हो भैया नहीं। और राम खिलाड़ी यस है, पतोहिया के अपने कुछ समझाए बुझाए दो थोड़े के, एकदम में से ना अति कर दिया, हरदम चढ़न रहा इनके ऊपर, थोड़ा सा समझाओ बुझाओ, तालमेल बैठाओ कौनो मेर का। कुछ रोज, कुछ रोज के माने कितना होत है, ई बताओ हमें। कुछ रोज, कुछ रोज तोरे सबके आओ। दुई लड़के होइ गए हमरे, 3 साल होइ गए हमें एका करत। अब कब कुछ रोज बीती तोहार? हमार जिंदगी ऐसे बीती, हमें लागत है। जौन उ कहे तौन पहिरी, जौन उ कहे तौन खाई, ओकर झोरा लइके जाई, कुल कपड़ा धोई, सबेरे उठ के पानी गरमाई, काव काव हम करी, बताओ हमें। तोरे सब मिलके मारो हमें बोर दियो, जिंदगी चौपट कर दियो हमार, ओकरे बाद अब आओ ज्ञान दियो हमें। ना, ना, कष्ट के बात तो है खैर, लेकिन अब नरदाहे तुहें यही मेर पार करे के पड़ी आपन, जानो? जैसे घर ही तो तुहें रहे के है, घरा रहो, आपन काम बूत करा करो, और काहे इतना तू दिमाग पर ले लिया थो? दिमाग पर ना लियो, जानो? मेहररुआ तो तोहार हुए, वका खरती सही लिया चाहे दुई बात हद भे नहीं कहे। तू गाँव वालन के बात काहे सुनत हो? हैं? सुनहिन का नहीं चाही तुहें कुल बात। सोझे कह दियो कि हमार मेहरारू मटराइन है, 50,000 कमात है, तब यका नहीं कह पउते तू ई बात। यका कुल कह के आपन बात ऊपर कराओ और चुपचाप आपन प्रेम से जौन करत हो तौन करत रहो, इतना ज्यादा लोड ना लेके चाही। यह तो का सारे हम समझाइत है, यह का हम समझाइत है सारे कहिया, लेकिन एकरे मोट बुद्धि में बात घुसते नहीं है। का कह देई, हियाँ सारे कहिया देखो, जेकरे नाई कमाई धमाई है, तेकर का हाल है। यह जुग में इनके ससुर के घर में बैठ के सुकून से रहत खात करत नाई बनत बाय। ढेर ना बोले बप्पा, का बताए देते ना, हम रेलवे लाइन के तरे जाब, हम अपने सम्मान के साथे समझौता बिल्कुल ना करब। जानो, चाहे 50,000 नहीं, 50 लाख कमाते हुए, हम कुल ना कह पाइबे। का साफ जवाब दे देते, उन्हें समझा दियो तू। अरे तब यह का समझाए दे हैं, मेहररुआ तोहार हुए, तू का समझाओ बुझाओ भैया, जैसे मेहररुआ तोहार तो होई गए, यानी कई बिचवा में कावन तुक ताल बनत है समझावे के, वका तू अपने हिसाब से हैंडल करो, जानो, अपने हिसाब से हैंडल करो और कुछ गम करो दुई बात, अब यही मेर कौनो मेर बिताओ।